खासकर गाँव में बुढ़िया दादी उदी जब रहती हैं तो उनके खाना वाना खाए कौनो काम तो रहत नहीं, तो इधर उधर जा करके फोर फाँस करना। उसमें अवधी में एक कविता लिखे, सुना। घूम घूम गौना मा दादी जाए लगावै लूकी, बुढ़वा से सगियान गदेलन कहाए लागे हैं दूती, बुढ़वा से सगियान गदेलन कहाए लागे हैं दूती। खुश भौ नाही फोड़ घर आपन, खुश भौ नाही फोड़ घर आपन, अब दूसरे के फोड़े लागू। रात तमाशा दिखावे खातिर चश्मा उतार के जागू। कूट जाबू कस के एक दिन, कूट जाबू कस के एक दिन, जब जाई के आदत छूटी। बुढ़वा से सगियान गदेलन कहे हैं लागे दूती, बुढ़वा से सगियान गदेलन कहे हैं लागे दूती। छिन मा सास पतोहू लड़ावा, भाई भाई का भिड़वावा। देख न पावा सुमित केहू के, फोकट अंगारा उसकावा। यही चक्कर मा एक दिन दादी, यही चक्कर मा एक दिन दादी, तोर खोपड़ी फूटी। बुढ़वा से सगियान गदेलन कहे हैं लागे दूती।